हे गाथे चला तोरे मन कै सांवरिया हो। हे हटे हटौले नाही हटै नजरिया हो। जान मरई जान तोर मैरून कलर साड़िया हो। जान मरई जान तोर मैरून कलर साड़िया हो। आज बहुत खुश है, अब जानबो सब है। मन करय भारी लीही भोरि अकवरिया हो। मन करय कास लीही भोरि अकवरिया हो। लाओ दादा, रहिया ताकत गावत जाई, नहीं वहर ताकब तो गिरिन परब, मोट मनई है। जान मरई जान तोर मैरून कलर साड़िया हो। जान मरई जान तोर मैरून कलर। अरे हे बड़कुआ हे, अरे हे बड़कुआ, अरे तही खेरी थरिया, अरे रुक रुक रुक, हिया आया, हिया आया। का रे अम्मा, आज तो बहुत खुश नजर आवत है रे। तो कहा रे, नजर आई रे ताय? हाँ, खुश आई रे, बहुत खुश आई रे बाबू। सुनो ई, अरे सुनत है, अरे हमरे झंझटी वाली बुआ, अरे फोन करे रही रे, कहा थी कि जाओ लड़किनिया का देख आओ। अरे अम्मा, वन्हन बड़ा धनी धाकड़ मनई हैं। अब भला भर धनी धाकड़ है रे, बियाह कौन तय तुम करे में झूठ फुराई खूब चलत है। मनई के रहत है थोर, बयान करत है, बखानत है ढेर। अरे अम्मा, वही हिसाब से पोजीशनो चाही हमार तुअर। अरे वकर टेंशन ना ले, पोजीशन बनाम तो हम 1 मिनट में आगे हई। अबहीं गरहन ओन्हन बिचवा नइहरे गौवा भरल मांग मांग नीक नीक पहिन के। मंगनी मांग के चलबे अम्मा? अब और का चली अब, हो देखो 8-9 हजार का बजट बनाई बौरहा यस। 1 घंटा 2 घंटा का मंगनी मांग का काम चलाई हो। बहुत ही व्यवहारिक देवे लेवे वाली। तब अम्मा जाओ जहाँ मांगे, तहाँ हमरो संती मांग लिहो, हम नाई कह पाइब कहूँ। चुप रहू नहीं का। एतनी सुंदर दुबर दुबर पातर पातर बिटिया गोरहर गोरहर हाथे से निकल जाई। तू मांगी ना पइबो, और भौकाल से जाई ना मिली। लड़किनिया तो नीके रही रे अम्मा, लड़किया फोटुइया देखते पसीज गन। तब बौरहू नहीं के, गौवा गढ़ियों मनइयन से मांगे में तोका कहा जात है। जा, जूता चप्पल कपड़ा बढ़िया मांग ले। तोरे तो तमाम यार दोस्त हैं। तो अम्मा तोहरे तो तमाम सखी सहेली रही गाँव। अरे ना रे बाऊ, तब किर जब नैहरवा गए रहन तोरे बापा के लइके ना, तो दादा तब से गौवा भरे में बाबू हल्ला होइ गा कि मंगनी मांग मांग काम चलाए लेनी। तब अगर यह कुल मकसद से जाबी तो बहुत जनी बहाना मरिहे का तो हम जानत हई। बाकी तो कौनो बात नहीं है, जुगाड़वा तो हम लगाइन लिया। अब चल ना अम्मा, जाते हैं, जहाँ तोर जुगाड़ बैठे त आपन बनाए ले, हमार जहाँ बैठा हम आपन। हाँ हाँ, झट्ट से ती हम आपन जुगाड़ लगा ले, बारे हम बड़की जीजी होई, हमसे ना आई के जीत पाई। जाए अम्मा, तोर देहिए बताओ तो तोसे नाई केउ जीत पाई। भाग बौरहवा देहिए भर रे। अरे बुद्धियो से नाई केउ जीतत हमसे। सुखे नाई बड़की जीजी फेमस ही। अरे तो जा बाऊ जा ही। अरे देर ना कर, अभी हुआँ पहुँचे का जनता है। चलो चलो, कहाँ हम देर करी थे। आज तो गठबे करी। हे ला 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 हो। लाओ यही से पहले बस चिल्लाई कि जने जो केउ घर मा हो सुन के आ जा हालिस। केउ है? केउ है हो? अरे हे बहिनी सुगना, अरे तोहरे अम्मा आई, अरे तनी बोला देती, कह देती बाहर मा बड़की जीजी आई। या दादा, ई तो सुनिन का भाग सुगनी हो। अरे बहिनी सुगना आई गई फिर से। हम तो सोचन दादा कि हम देखते तू मानो फुर्र होइ गयू। नहीं चाची, काहे देखते फुर्र हो, अब कौन काम है? वह दाल चढ़ाए रहन कुकरवा पहिया, तो सीटिया सोचन मारी तो भज भजाई जाई, कान काहे जैसे सीटी मारत है तैसे कुल दाल बह जात है। तो वह चली गए रहन पहले में से गैसवा धीम करे। हाँ बताओ, का करे आयु? अरे बहिनी, तोहरे अम्मा से काम रहा, तुहा का बताई? ओ काहे? कौन ऐसन काम है जौन हम ना सुन सकी था, अम्मा सुन सकत ही? अरे बोला ला ना बहिनी, बोला ला, तोहरे अम्मा से हम बतवा ली दुई टोक। अच्छा, तो ये अम्मा से दुई टोक बतवाया ही हो? अम्मा है ये नहीं ही, चली गई मामा की हाँ, दुई चार रोज बाद आई हाँ। ये मोरी मैया, अब का होई दादा, नहीं कठू महतारी गाँव में कि तनी भर कुछ मांगे दिए ली। लाओ यही बिटिया बस मांगे अभी जल्दी, अभी आ गौन भा है। ससुराई तीन होबे करे, नीक नीक चीज होबे करी इनके भाई। या बहिनी, कहिया आयु अपने यहाँ से? हाँ, अब यह पॉइंट का बात किहू चाची, वह हमहू अपने मन में सोची थे कि आप हाल चाल हमार नाई पूछत हो कि बहिनी ससुरैतिन होई गई, कहिया आयु अपने ससुरे से। तनी तोहरे अम्मा निगहियम नाचत रही ना बहिनी, यही मारा दिमागवा तोहरे तक नाई पहुँचा। अरे कहो, दमाद आराम ठीक ठाक हैं? मने ससुरे मनई बढ़िया बाटा, मानत जानत हैं? हाँ चाची, सबै ठीक है ससुरिया मा। यह तनिक नंदिया वंदिया बड़ी खड़ूस मिली ही। अरे बहिनी तो का भाई, जेकर नंदी वंदी खड़ूस मिलैली, तेकर नंदी जान लियो कि चार टोक बोलबो करे, कोनो ऊंचे नीचे होई जाए, बदियम मुहा तो ही। अब जैसे हम ही देख लियो, हमरे नंदी वंदी कैसी हैं दतुला तुला बहिनी, कौनो गलती पावत ही, तनिक घरे में डांट देत ही। और तो क्या बाद में नीक से समझा समझा के बोला लागत ही बहिनी, तो हमरे लोग नाई माख वाख करी, तो काने सुनी तो काने निकाल दी थे। वैसे हमहू करी था चाची ना, पाँच छह ठौरा नंद ही, वसरी पारी, वसरी पारी, आवा करत ही ससुरिया। और अपन हमहू काने सुन ली था, काने निकाल दी था, कहूँ फौजदारी करे खा, केहू दुश्मन हुए। अरे बहिनी सुगना, दिमागदार तो रहबे करियो दादा, दिमागवे से ससुरारी में चले ही के रहत है। तो ठीक है चाची ना, अम्मा है नहीं, और हम तनी खानवा बनावत रहन, अब बदलिया ले फिर भज भजाए जाई। या मोरी मैया तो कह के चल देती है, अब का करी? लाओ जोर से। हे बहिनी, हे, तनी सुनो, ई है सुगना बहिनी। हाँ चाची बोलो का, तनी जल्दी बोलो, हमार जरा पूरा वहीं लाग है गैसवा पर। अरे नाही बहिनी, गैसवा धीम करे हिउ ना, तो कुछ नहीं बनी बगदी। वो देखो इनका, ये बड़ी होशियार है, इनसे बतुआ चक्कर में हम आपन बिलवाई दी। तो कहो चाची कौन काम है? लागत है कोनो गंभीर समस्या में फंसी है, यही मारा हम छोड़त ना आई हो ना, अब तक कह देती हूँ कि जा बहिनी बनाओ ना अपन खाना पानी, तारा माई है तब आइब। अरे हमार बहिनी बड़ी बुझैया हो दादा, बुद्धिया तो तोहरे शुरू से रहा। यही मारा तो दादा तहारा जी तहार नाव सुगना धराए रही। सुगवे नहीं होशियार होत हैं, जौने पढ़ाओ तौने पढ़ाए लागा ना। पट्टू, सीताराम कहो पट्टू। हाँ, तो पट्टू ये इतना होशियार हमारा जी हमें कहते रही कि है बहिनी तू। तब तो कही था बहिनी, या बच्ची एक ठो बात रहा, कह नाई पाई था। अगर नाही ना करो तो कही। नाही करे लायक होई तो नाही करब, नाही कहे लायक होई नाही तो नाही करब। बच्ची, तकब एक ठो लड़की नहीं देखा जाए के रही, बड़ी सुन्नर उन्नर बा। और इतना बढ़िया बोलत ही, इतना हंसावत ही, बोलते आवाजिया सुनो जैसे तैसे हंसत हंसत लोटी पड़ो। सोची था ऐसे पतोह चाही जौन आई जा हरदम हंसावे कुछ ना कुछ कहीं कहीं। हाँ तो जाती नहीं देख सुन के ठिकवाई लो, का करे खाए? अरे बहिनी देखा सुने में जानते ही पोजीशन बनावे के पड़त है। तो आजकल तो सभई एक सेट तैयार रखत है कि कहूँ चक्के बिचक्के जाए के पड़े। अरे हमार बहिनी, अरे हमार साड़ी रिया, पेटीकोट रिया, ब्लाउज रिया, पहाड़ पर की हार हबियल पूरा सेट, सैंडल रिया, परस रिया, कुल बहिनी। अरे बहिनी मंगनी दे दिहन हो, एक जनी मांगत रही कहीं जात है नहीं है 1 घंटा का। अब बहिनी 1 घंटा क्यों कहे, लइका गई पूरा रतिया रुकी है, अभी नहीं लौटी। किया हो यही गौवा खुआ? तो यही गौवा खुआ तो हमार नैहर हो तो हम तो सबका जानब। तो बताओ चाची क्या ऐसन की जौन लइका चली गयो नहीं लौटी तहार? अरे बहिनी कहे रही कहूस कहे ना तो का करी। अब गाँव गड़ी की बात है भाई पटीदार मने अब उहे जान लो बूझो। ओ, तो क्या कहे रही कि जीजी बदनाम ना करो कहूँ कह के, तो वह सोची तो बहिनी इज्जत सबका हुआ, तो नाई न वाली था। तब अम्मा हमरे, अम्मा का तो हम बक्सा पटरिया जनबे नाई करित कहाँ का धरत उठावत ही। देखा ये कितनी चापटर ही, हमरे गाँव के सबसे होशियार बिटिया ही बाय। बताओ महतारी चीज ना जानत ही कहाँ धरा। अरे तो बहिनी फोने फाने जमाना है, पूछ ले तू बहिनी ना। अरे पहिन का घंटक चली जाए, लाख फिन दई जाबत तो अरे अम्मा हमरे बलौजा उलौजिया होई जाई हमरे ही घर मुआठी। यही मारा आन बहिनी और ना कोनो है। और नाई तो तोहरे हुआ बहिनी तो तू ही अपन कोनो चीजिया दो जौन हमरे होई जाए, तो हम तोहरा पहिन के चली जाई। अब बताओ आप लोग के नाक पूछ है कि नाई चाची? मने हम बियाहल थुहल होई, बिटिया बेटारो होई, हम हिस मांग लिए थियु, और तो के हमें इतनी वैसन सास मिली ही कि जो तनिको टूट टाट जाई, कोनो चीज टेढ़ बेढ़ होई जाई, फाट फूट जाई, तो हमें जिए नाई दिहा। या हमार बहिनी ससुइयो पाही हुई है मेर। नंदिये तो नंदिये ससुइया। अरे चाची, अब बैठ के ससुरे का गाथा गावे भरे टाइम ना है, दलिया जरी जाई चाची, बप्पा खइया ना हमरे बहाई दिहे थरिया। उलाहिन झौलाहिन आई। जा बहिनी ना, जा दादा जाओ अपन देखो सुनो। अरे तोहरे अम्मा होती तो नाही नाई करती। काहे से तोहरे अम्मा ई हमार सखियो हुआ। अब ऐसन बात कह दी तो ला दो चार सामान दे दी का करी, जब हमरे अम्मा के सखियो हुआ है। तो ठीक है ना चाची, जौन तुहा लाख हो काने साने का हाथ हाथ चुड़िया सुड़िया तौन चलो पठरिया में ले लो अंदर वहाँ। अरे बहिनी रहा दो ना, दूसर दुआर देखी था, केन केहू दई दे पूरा सेट है तो ठिकाई जाई, और ना दी हाँ तो चलिए तोहरे लगा बलाई ले दो चार चीजें और का जौन हमरे होत होई। और आज जुरती न दई जा बहिनी, तनिको न टूटे फाटे ना आई पाई, कुछ ना होए पाई, बड़ा संभाले रही था। अब बहिनी अंगनी मंगनी चीज के हो गया दादा तो अपने जानवर ज्यादा जोगावे। अच्छा ठीक है तब जाओ, तब देखो कहूँ ना मिली तब आयो। हाँ कैसे पिंड छुटा। धस कही बिटिया, अरे इनका ससुरे में बसन ना लागी, बड़ी बुद्धि का अगर ही है। चली दादा, देखी इनके दुइ जने का हाल है, दिहा कि नाहीं इनका पतोह। कहाँ जाती तमेसर कमाई दूनो परानी? अरे जात रहन बोकारू का भैंसिया नाहीं मरि गए, वह देखा है। और कहो। अरे बड़ी बढ़िया भैंस रही, बीसन लीटर दूध देत रही। अब बताओ बेचारे के ऊपर गाढ़ पड़ गए। दादा इनके लोग तो भैंसी की बात हमास नहीं, मरि गए तो मरि गए। अरे जतना बच्चा दिए कुल पड़िए बिया है। हम कहे रहन एक दाईं बोकारू से कि अब की हमें अपन पड़ौनी दिहो, पैसा चाहे जौन लिहो। अरे दुधवा, दुधवा इतना गाढ़ रहे जसके और आवी। गजब नरक भाई, हम का पूछबे पछरबे हई, इनके लोग आने के भैंस बखाना था खड़ा होई के। लाओ दादा, कही बौरही ना बनी। हाँ, हाले निपट ली कही के। या काकी, अरे तमेसर बहू है यहाँ घरा? अरे तोहरे पतोहा। ओ, उ तो चली गो करे नैहरे, चाचा के बिटिया के बियाह रहा। काहे कोनो काम रहा पतोहियस का? का करे, बतौही जाई कौन काम रहा, जब काम बनबे नहीं करी। चली उहो पोल खोल बैठी। अरे नाही चाची, ढेर रोज भय रहा ना, तो हम कहन जाई आज तनी भेंटाए आई। तो आओ चलो चली ना, बोकारू भैंसिया देखे आवा जाए। अमने हाँ, जब सत्यारे रहू, हमरे पतोहिया लगा बैठे जात रहू, तो चलो बोकारू भैंसिया देखि आवा जाए। अरे नहीं काकी, अपना चली जा दोनों परानी, बाद मा जाब तनी मौका निकाल के, हाँ? अरे ऊ कौन मौका, जैसे पतोहिया लगा हमरे जात रहू बैठे, तो पतोहिया ना ही तो कर संती चलती नहीं भली भै, देखियो भैंसिया। अरे काकी, तो तोहरे पतोहिया 2 मिनट बतुआई के फिर हम चली जाइत अपने घरे। और तोके हुआँ भैंस मरी बा, अब बतइहैं केतनी नीक रही, केतना दूधवा देत रही, हई हऊ, जनते ही हो। ऐसा समा तुरंत पीठ पीछे भागो, पूरा बतिया न त्याकर सुनत ना ठिकात ना। अरे भैंसिया, भैंसिया पूरा हीरा रही, हीरा। ए मोरे मैया, भैंसी का और बात ना शुरू करे से पहले लाओ भाग ली। अच्छा तो ठीक है ना काकी, ठीक है, तो जब आइ जाई तोहार पतोहिया तब हम भेटाइ लेब। जाओ तोहरे लोग देखिया जब निकरी हो घर से। चलो हो बुढ़ऊ। हाँ, हाँ, चलो, चलो। गजब नरक है। बेटवा के बियाह के बात ना हो तो कहूँ मानी त ना। सोचे रहन पहिन ओढ़ी का मंगनी का बढ़िया हवाई फवाई बनी का उतरत। आज तो कहूँ बानंग नाई बैठा था। चली देखी दादा, का बताई। काहे झूठ बोल दियो हो तमेसर का अम्मा? अरे पतोहिया तो आपन घर ही ही। अरे चुप रहो, चुप रहो, भला भाई तू कुछ नहीं जानते हो, जाने हो तुम्हें कुछ नहीं मालूम बा। अरे यानी के बेटवा के बियाह तय हुआ था, और बिटियावा इतनी ही सुन्नरी बा, इतनी ही सुन्नरी बा कि पूरे गउँवा में ओकर फोटोया वायरल होइ गा है। जौने लवंडे देखा था तौने कहा था, "अरे बाप रे बाप, पूरे गउँवा में इतनी सुन्नर दुलहिन ना उतरी ही।" ये वही जुगाड़ मा ही मंगनी मांगे निकरी ही कुछ। तो हम पहले में बहाना बनाए दिहन, जनते हो, एक नाई पप्पू बहू का मंगनी मांग के नैहरे गए रही पोजीशन बनाई के, वही में की हुए, जाने हो। अब हमार बउरही पतोह बा, उठा उठा मारे सहललई कुल दई दी। अरे तो इतनी बउरही तो ना ही अपन पतोहिया जतना तू कहत हिउ। मान ले पतोहिया उठा उठा केहू का मारे सहललई के दियबे करी, तो एक दाई दुई दाई दियई मारे सहललई के, तो ओके कौनो चीज में अगर धोखा पाई कि हे तो हमारी अस कह डारी, वस कह डारी, हरदम मांग मांग कचवावत ही, तो पतोहिया कैसे आँख खुल जाई दी, अब लेब कहू बंद कई दी। तो वहमा तू का करे परेशान हिउ कि पतोहिया सहललई मा दई दी। हे हाँ, इहो बतिया तू सही कहो। ऐसने पतोहन का छूट दे देक चाही कि हाँ, हाँ, उठा, उठा दियो। बस अपने धीरे धीरे अघाए जइहें, कान पकड़ लिहें कि हे, सही बात हमार बुढ़िया कह रही ना दिया करो, तो लोगन के लोग कचवाई हैं, तब मांगत ही कुल चीज। हाँ, तब ऐसने पतोहन का छूट दे दियो। दिया लिया जौन जेका मन कहे। बस अपने मुड़े जब परी तो वैसे मुड़ पकड़ के बैठ जाइए कि हे, तो हम बउरही जानत ही, हम अपन लुटाए डारी थे इनके ऊपर। अच्छा चलो आओ भाग जाओ, लेकिन केहू भेद पावे ना। अब जौन बात मोटका से कहे हो, अब वह बात पूरे गाँव कहे कि पतोहिया चली गवा रिश्तेदारी में। ओके हमरे घरे उतर है, जौन जान पाई। अरे तो अब हम बउरहा थोरो ना है कि गाँव में मा दुई मेर बतुआब, हमहू सबसे कहा पतोहिया ना ही। क्यों है हो? ये आवत है दादा, खात पियत का फाटी परा। भला भाई तुमसे कहे रहन पल्लवा ओढ़ाई दियो, ओढ़ाई ना रहो नहीं। अरे यार दिमकवा से उतरी गए। अच्छा चुपाई मारो, जे होइहाँ आवे दियो। हे, अरे वाह, ये तो दोनों परानी खाए बैठा हो सथवा। हाँ तो बाबू दोनों परानी सथवा खावा जात है, तब पेट भरत है। कि का खावा जात है तो जान पड़ते जैसे दिना भर भुखान है। अरे भैया, केहू के घर में ऐसे डायरेक्टर ना घुसे के चाही। तनिक वहीं से बोलाए दे तो पहले में खोखा खार दिए होते हो। और तो क्या सोचहु के चाही कि कौन कौन हालत में दुइया परानी है तो घर में हुआ। अरे भौजी, कौन मेर बात करत हिउ? पहले तो खेखारन है कि कहाँ हो, ऐसा कुछ कहन है ना, कहन फाजिल बाबू। हाँ बाबू, कहे रहो, कहे रहो। देखियो, सुनियो, हम ऐसे ना आए डायरेक्ट केहू घर में हाली, जौन कहत हिउ डायरेक्टर ना हाला करो। तो भैया, तो चलो ही बाहर में बैठो। अरे हाँ, खाए पी लेन हूँ हम हूँ, तब अब मने कोनो काम है हमें आहो का? अगर कोनो वैसन काम हुए तो बता दही, जुटे सुन लिया, और नहीं तो जो मने ना करे लायक हो तो तनी वहीं बैठो भैया, खाना खा ले तब आवत हाँ। नहीं, नहीं, ठाढ़न, ठाढ़न सुन लियो, कोनो ऐसन काम ना है, बस यह थोड़े ऊ चाहत रहा, यह फाजिल बाबू कपड़वा हमरे होई जाई, एक सेट कपड़ा दे देतन, और वह मने घड़ी वड़ी, और ना हुआ गटई एक सीकड़ दे दिया, एक जगह ही जाए का बहुत जरूरी है, तो हमरे गटई में सीकड़ रहा, तो का बोले चाचा के लड़कवा कह दीस कि हम जाते अपने ससुरारी, भैया दे दो पहन के चला जाई, तो वही सारे दे दिहन, तब से हुआ गए ससुरारी मामला जनते हो रुक गया है। तो खाली सिकड़िए भर लइ गए कि कपड़ो उपड़ो तहार लइ गए हैं? कुल, कुल पूरा सेटे पहन के गा है। अब हमार मौका लाग गए, तो अब हमें हर हर मांगे के पड़त है। बाबू, हम धोखा ना आई खाब अब, एक दाई धोखा खाए चुका ही। तोहरे बप्पा का आपन जूता दिहन, कपड़ा दिहन, हुआ लइके तोहरे अम्मा गए अपने ससुरारी भौकाल बना। अब कहीं संझा भर में लौट आए, आवत आवत 9 बज गए हो राती का। अंत में हमें जाए के हमरे दोस्त के लड़के के बर्थडे, हम कहीं अब बताओ, अगे पर भी असो करे रही हो, और हुआ ना पहुँच के पहिल दाई वो कुल अपन अनुष्ठान ठाने रहे, हाँ? तो हुआ ना पहुँच के हम पहुँच गए तोहरे बप्पा के ससुरारी। और गए वहीं उन्हें खूब बनायन, कहन तहार इज्जतिया इज्जत हो, हमार इज्जतिया इज्जत नाई होए। मने तू हमरे कपड़ा लत्ता मंगनी मांग का आयो, हियाँ बस गयो। और हमरे दोसे का पहिले पहिले दाई ओकरे घरे अनुष्ठान ठाना रहा, हम नाई पहुँच पाएन। नाई भैया, अब की नाई देवे पइहाँ, हम हो जाए एक बार अपने नैहरे 2 रोज का। ई केतना नैहरे जात हो, अभी जल्दी गए रहो, कटहर वटहर पाए रहे। हे भैया, अभी तुहे, अभी एकर कौन तू हिसाब लेत हो कि केतना नैहरे जात हो? अभी एकर कुल के तो तुहे ना हिसाब लेत चाही केहू मेहरारू। अरे अब बताओ, आप टार सकत हो फाजिल बाबू, टार दियो, बिहान चला जाओ ससुररिया, हम बस सजवा भरे वहाँ जाबे। तो आखिर बताओ जाबो कहाँ? ई तो नाई बताए, लड़की देखा जाते ना, अन्हन सारे पार दिया भाजी, इतनी सुंदर बिटिया सोत है। लाओ हाने बहाना मारी जैसे मारी था। अरे वो अंते जात है लेकिन जल्दी आई जाबे। विश्वास करो आप, हम अपने बप्पा घर नाई है कि वहीं ढर्रब चली। कौनो जरूरी है कि दादा सरसैया लादे रहे तो लड़को लादे? हम हाली आइ जाब। का कहत हो, दइ दी? हम बाऊ नाई जानित, जैसा बाप वैसा पूत जाने, खुनवा नहीं खुआ। तू अगर दइ दियत हो तो तू जानो, तोहार काम जाना, हमसे बाऊ मतलब नाई है। अरे नाही यार, दइ दी था, गाँव गढ़ी की बात हो, कबो हमरो काम लाग सकत है। तो वह तो कही था, तू जानो तोहार काम जाना, हम का बताई? सुनो, लइ जाओ, लेकिन समय से आइ जाओ। ओ भाई देखो, खोचकर ओचकर लागे ना पाई हमरे जूता उतम। कुछ ना, कुछ ना, अपने ज्यादा जोगई यार, मने कौन मेर बात करत हो? मंगनिया चीज जान से ज्यादा जोगक चाही, लाओ दियो। चलो दी था बाऊ, आइ जाओ हाली, हम अपने दुल्हन का लेके जाब, बहुत जरूरी है। हाँ, हाँ, समझी था। अरे दादा, चलत चलत बाबू रे हाँफि गएन, पूरे गाँव मा नहीं मिला। तब पाई रे बाबू, तोर जुगड़वा है पा कि नाई रे? जाओ अम्मा, भला हम ना जुगाड़ लगाए पाई, हमें पूरा कुल मिल गए सटाए। मने बेटवा केकर होई बेटवा? अपने बाप का। जैसा बप्पा भौकलवा बना गए है अपने ससुररिया, वैसा अब हम अपने ससुररिया जाब। अरे तोरे मुँह मा घिउ सक्कर रिया बाबू, बनि जाए उ तोर ससुररिया तब तो नीका है। का भरी अम्मा, तो कहत रहे अम्मा नाई मिला। बड़ा टेंशन दाबिस रे बाबू, केहू देता नाहीं है तब किरबा वाला कांडवक नाते रे। अरे तो अम्मा, हमा उदास का होत है? दिमाग लगा, चली जा, चल फिरस मांग ला। अरे तोरे बड़ा दिमाग है रे बड़कुआ, सुखिया नाई जब तक पेटवा में रहे तो हम सगवै खात रहन काट काट खेते में से। आकस वाला चीज खात रहन ना, सुनी। हाँ बाबू, सही कहे रिया, चल फिरे लगा जाई ठिकाई। ए, लेकिन बाबू अभी जल्दी मारू करे ना है। अमवा, अमवा करती रिया नहीं, अमवा बीन ले रही दखिना एक बिटिया बा। और चल फिरा वका मारे रही तो चल फिरा का हुमुक हुमुक हमरे लोग लीद निकाल लिए रहन। अजा अम्मा, उ कुल बाद का बात हुआ, अमे अमे करती लड़के आम तूर लिहिन, बड़े बड़को और हंदे वो कई लिहिन, लड़ाई झगड़ा वहीं खत्म। जा, जा ते कहो चल फिरस, दीहें जरूर। ठीक है ना बाबू, ठीक है, तो तब तक चलवा लो, हाँ? शैम्पू लम्पू कई के बार बार धो निक के, और एड़िया ओड़िया मलमल खुरच डारे ईंटवा पर। एड़ी ओड़ी नाहीं फाट रहा है, चाहे नाहीं कहीं हरवा हुआ है। ईंटा से? हाँ, वही सोझे ईंटवा नलक लंगिया धरा है, वही पर एड़िया बढ़िया खुरच ली है ई। ठीक है, तब जाओ तू अपन जुगड़वा कई के लाओ, हमें तहार टेंशन है। अरे तो बाबू टेंशन ना ले। हाँ, चल फिरा का हमरे अगवा बुद्धिया ना आए चली, अब किर लइका आई। हे ऊपर वाले, मिल जात हमरे अम्मा क। जल्दी आए अम्मा, घंटा भर बतुआए ना लागे। हाँ, हाँ, जल्दी आई बा। तो एड़िया ओड़िया जा खुरच के नहा। हे आज उनसे पहली मुलाकात होगी, फिर आमने सामने बात होगी, फिर होगा क्या, क्या पता, क्या खबर। आज जाई था लड़की देखाए, अब आमने सामने बात होई, पहली मुलाकात। अरे दादा जी, तो वैसे डरा था, कैसे कही चल फिरा से। एक ठो वीडियो पर है टिकोरा करती भय बवाल, ओका जा देखो आप लोग। पटक पटक चल फिरक लीद निकारे है, मारे है, अच्छे आमे करती भय रहा, टिकोरा करती आन्ही आए रहा। दखिना एक बिटियावा दादा, अमवा तूर बीन ली, सो ये ठुनकी आए धी मका। वही करती दादा वरहन लइका गवा गा मारू होई गए, अब कैसे हम कौन मुँह लइकन से मांगी? हाँ, यही नाते कहा, आनेक लड़कन कती ना लड़क चाही। आनेक लड़का कती लड़ी ली रहनन से, आज नहीं कामे आवत है हमरे। या बहिनी चल फिरा, चल फिरा हो। अरे हम मटका जीजी आई हो। ओ का भा दादा, तुहार काम कैसन हमसे लाग गए? तू हमरे दुआरे कैसे आयु? अरे बहिनी चल फिरा, वही बतिया मलाल लिहा भी बैठी हूँ का? जवन अमवा करती झगड़वा भय रहा। अरे तो मने कम रहा का? मने मारी झोंटा उखारी उखारी हमार वही आमे करती। तोहरे ही घर का लड़के हमरे हम बीनी न, अब उल्टा हम ही मरबो कि तोहरे लोग जबर हन दिहन। लाओ कुछ पॉलिसी मार दी, मक्खन मलाई मस्का लगाई के कैसो आपन काम बनाए। देखम खाली एक खडू सही, दिल बड़ी साफ ही दिहे जरूर। अरे बहिनी चल फिरा ना जनती हूँ। अरे दखिनहिया बिटिया तूरे रही तोहरे में टिकोरवा। और दखिनहिया दादा लगाए बजाए दे, चढ़ाए दे समय हो। और तू जनता ही हो कि जीजी केहू के चढ़ाव में जल्दी आ जाती। हाँ दादा, वही दखिनहा के लड़का कती तुहसे बाझन। अब वह बात लिहे तू हमसे मनमुटाव राखत हो। यही मारा आनेक लड़का कती ना कुछ बोले वाले के चाही, आपन व्यवहार ना खराब करे के चाही। अब का करी, चल फिरा की तो माफी दियो बहिनी, और का कही, कहो गड़वा धइली। अरे हाँ, भौजाई लगबे करी तहार, नंदी तू होबे करो गाँव गढ़ी का। अरे ना ही रहा जो गड़वा वड़वा धई का हमार हम मना उछिन्न करो। काम का हऊ बताओ भौजी? या बच्ची, तोहरे लगा हमारा आए नी कि तू नाही नाही करबू। लागत है कि ये कुछ मंगनिया मंगबे ही, इनका पुरान आदत है। ये आपन बचावे ली, आने मंगनी मांग मांग काम चलाई लेली। या बच्ची, जैसे एक दाई जात रहन अपने बुआ यहाँ, तो तुहसे मांगे रहन मंगनी सड़िया वड़िया कंगन वंगनवा, वैसे अब की दे देती बहिनी, तनी की इज्जतिया थामे देती, एक जगह जाए का बड़ा जरूरी है। अच्छा मोटका जीजी, हमरे सामान के मजा तू ही उठावे लू हमरे ले ढेर। ये मोरी मैया, जौन मेर ताना मारी। मने खरीदी हम पैसा लगाए लगाए, काम तहार बन जात है। हम धरिया रही था, हमार कहूँ आवे जाए क बदे नाई होत, और हम रही नवे नवे समाने के, तहार बदा होइ जात है पहिन पहिन जाए क। अरे हमार बहिनी देखो, अच्छा ई बताओ तू, अरे हम्मे लेत देत ही ना तो तहार और बरपा होत है, बरपा बाढ़त है, लिहे दिहे और बाढ़त है। और तोके जेकरे नाई करेजवा होत ना, तेका वही लायक राखा न दयू, आंटत नाई तेकरे। यही से ज्यादा मीज मीज नाई चले के चाही, जहाँ काम लागे दुइ चार पैसा अपनो खर्चा कइ दिए। अच्छा, तो तू हमने किरायो भाड़ा दे दी, हम जाए का? अरे हमार बहिनी जौन मेर बात करत हो, काहे दादा किराया भरवा तू दे देबू? दियो हमार बहिनी ना, दियो हुए, हाँ, हुए तो दियो। काहे से कि, का बताई बहिनी, रहा हमरे ना, पूरा सेटाई रहा हो। बस, वह जनते ही हो, जेठान के लइका चला गया है। अरे, बेटउआ का हमरे लइका चला गया, जूतवा, कपड़वा कुल पहिन के सोनक सिकड़िया उकड़िया, और उनका माई हमार लइका कुल चली गई। हाँ, जाग नैहरे बसी गई, अब उनका माई कहती, "बहिनी, आज रुको, आज रुको।" गजब मेर लइका चली जाई, फंसाई देनी मेहरारू लोग की काव कही। दिया हमार बहिनी ना, दियो ई। ओ देखो, जान परत है कि मने तहियाए ओहियाए धरा है नीक की दई दी। अब ई पूरा बक्सा उती ना तब तोहरे साइज का पाइब कुछु। नाई बहिनी, उ गोल्डन कलरवा ब्लाउजिया धरे है खरीद के। और जेहिक साड़ी ले लिया, तेहिक साड़ी ओपर फिटिंग बैठ जात है। कहूँ ना कहूँ पूरे सड़िया में गोल्डन लाग रहा था ना, तो चाहे जे करी, साड़ी हमरे ब्लाउज में चल जात है। साड़ी कौन साइज? साड़ी चाहे जौन दे दियो। आ तका बहिनी गटैया का नाम दे दियो। तनी ऐसे गटैया टैया पहिन ले तो तनी ज्यादा ठीक रही। या जाब तो जूतिन चली आई, रुकब उकब नाई। सुनो, हमरे हौसिलो का बियाह टिकात है एक जगही, वैसे टम्पियरी के लाम नियर उन्हों लड़की देखावत हैं। और कहीं न एक ठो बरगदे के पेड़े तरे हो जौन है वहीं थनवा नाई है, कान कौन थान है बोला बड़ा फेमस है। वहीं कहीं न है कि चुप्पे से ती आपन बिटिया लइका आए, जब तोहर से भतीजा वहीं देख देखावल होइ जाए, तब बाद में नीक से देखाए जाई। काहे से हमरे हौसिलवा के जनते ही हो केतना टिनटिनिहा है। तो ओका दादा अभी एक दाई पहिले चरौधा बिटिया एक दाई देखवाए दिया खाए, तो ओकर मन मन बैठ जाई, तब वह नीक से देखावल सुनावल होई। चोरी जाई था देखवावे। देखो कुछ कहो है ना दियो, हमरे मुँह से निकल गई बतिया, हम कहूँ गंवम कहा ना आए चाहत रहन। अरे दादा, अरे दादा, एक थरिया खाई ली पची जा, बात ना पचाए। अरे बहिनी चल फिरा, केहू से नाई सुनबू, केहू से नाई सुनबू। आ दादा हमार लगाव बझाव का आदत नाई है। ठीक है, तो लई आई तो जाती हो, तो फिर पहिन ओढ़ी के लाख हमार वैसे दई जायो, और हमहू बाऊ जाए खदिया खा लड़किनिया। ये जुरतिन नाई, जुरतिन नाई, लाई एकदम नवाई किरिचिया तक नाई मुड़ा रही सड़िया वड़िया। हाँ, नरक करे रहा थी। हमार चीज सही, हमसे ले ढेर नहीं इस्तेमाल करत ही, पैसा लागत है हमार, हमरे चीज हम नाई सुख भोग पाई थवा कर। बुझा रहा हो, इतना बरबरात जात ही। अच्छा, बातचीत तो कुल होइ गए, बहिन तो हमार आप लोग का पसंद आइ गए। अब थोड़ा सा ई बताइ दिया जाए कि जौन है लेन देन का मांग जांच रही आप लोग का। अम्मा, खूब बढ़ा चढ़ा के मांगे, देख मंगनी मांग मांग इतने पोजीशन से आवा गा है, सार हमरे लोग का डेरात अंदर अंदर। हाँ, तब और का। अरे, उनका सकल ये बतावत रहा, जैसे पहले बजिया देखी न, तैसे चौंकी गए कि ए दादा, लड़कवा खुदे फोर व्हीलर चलावत है, महतरिया अगवा बैठी ही। मारिया, हे अम्मा, जल्दी से बातचीत करके निकर चल, काहे से मंगनी गाड़ी, मंगनी कपड़ा, मंगनी जेवर गहना, बप्पे वाली ना होई जा कहूँ। अरे बाबू, का करी, अपने जान जल्दी है तो करी था। अच्छा, हाली से जौन कहत सुनत है, ओकर जवाब दियो। बड़ा लंबा राय सलाह लिया जात है। अरे, वह अम्मा से पूछे लागन कि, "ए अम्मा, पहिलका बियाहवा जौन हमार तय होत रहा, वहमे हम्मे एरोप्लेन मिलत रहा और ट्रेन, कहीं चाहे ट्रेन ले लो, चाहे एरोप्लेन।" तो हम कहेन, "अब दोनों में तो सबसे ज्यादा हमें ठिकात है ट्रेनवा।" बाप रे बाप, कितो हवाई जहाज, कितो ट्रेन मिलत रहा तुहें बियाह हम? ओ, तब मने अब वह वाली है, चरपहिया उरपहिया तो मामूली मनई पावत हौ, दियत हौ, लियत हौ। बहिनी, बड़ा अमीर हाँ सब है। हाँ भैया, खाली हमरे सुंदरता पर जान लो, सेतिया मोतिया तो चाहे बियाह कर ले जाओ, और नाई तो तहार औकात नाई रहा इनके लोग के घर में हमार बियाह करे नहीं। अरे, तो हम बचपने से अम्मा बप्पा से कहत रहन कि हमार बहिन सुंदर ही, एक से एक पसीज जइहें, बिना दहेजक करिहें। भैया हो कह दियो, अबहीं ट्रेन से क्यों नाई उतरा है अपने नैहरे, हम उतरब। अरे अच्छा, देखी था, अगर चरपहिया उरपहिया खाली मान जाता तो अल्टो सल्टो दई दीत, लेकिन मनिहे नाई। ये तो बातचीत करके देखो ना। ऐसन है कि जब आपका वो ट्रेन मिलत रहा, तो काहे नहीं बियाहवा वहाँ करा गए? अरे तो हम आपके बहिन से अभी नहीं है, पहले में बताएन हा आप लोग के कुल बतिया होए से पहले कि हमरे दुई दुई ट्रेन खुदे घर में है, चलत है, हुआ मालगाड़ी है, पैसेंजर है, का बोले, हऊ पब्लिक वाला गड़िया है। तो जब हमरे कुल मिला जुला के दुई ट्रेन चलत है बम्बई में, तो हम ट्रेन का करब? हाँ भैया, जब तू इनके मम्मी से बतिया करत रहो, तो ये हमसे कही ना, हमरे दुई दुई ठो ट्रेन बम्बई में चलत है। तब ठीक है बहिनी, अब बातचीत कुल होइन गा है, तो लेन देन कत्ती काहे बगदे? तो अब आप लोग इतना तो धनी धाकड़ हमरे लोग नाई है, लेकिन जहाँ तक है चरपहिया तो दई दियब, काहे से यक्का बहिन ही तो चरपहिया तो देबे करब। अब हमहू सर्विस वाला मनई है, नौकरी पाई गए है, तो अब अपने बहिन के बियाह में चरपहियो ना दी तो कुल बेकार है। देखियो अम्मा, इतना बड़ा बड़ा हाँकेन, तब चार पहिया तक बात आई गए, चार पहिया मिलत है। अब तो अपने घर में खुद के चार पहिया होइ जाई रे। हाँ रे बाऊ, अगर इतना ना हगते तो मोटरसाइकिल ये देता। अरे जेका चार पहिया पावे क होते कहि दिया हमरे ट्रेन है, एरोप्लेन है, बढ़ चढ़ी के कहे रहो तो ओकर आधा मिलत है। ये तो बाबू हाली पटरिवाओ, हाली पटरिवाओ, नाहीं वइसे होइ जाई जइसे गए रहन अपने नैहर मा तोहरे बाप के साथ, तो सब फाट पड़ा रे, डरे लागत रे बाबू, एक दिन धोखा खाए है। मंगनी के चीज पहिन का ही देर ना कर, नाहीं चला ये सब जने यही तो का होई रे, पोलवा खुलि जाई। तैं घबरा ना रे अम्मा, ऊ कहानी कुछ दूसर रही, कहानी कुछ दूसर रही, पोल नाहीं खुले पाई। तो ठीक है, जैसे चारपहिया में कौन सा चारपहिया आप देंगे? अबहीं जौन बा आपका बहिनिया सुनित है डांस का कोरस वोरस करे ही तो डांसो कइ के नाई देखाई। डांस? अरे अब्बे डांस जुरते हमार बहिनिया कइ दियो, हमा नाई देरी है। डांस वांस करे में ओकर शरम वरम खुलि गा है। इनाम पाही, अवार्ड पाही, स्कूलवा में पाही, कान केतना इनाम, बढ़िया डांस करत रही। चला नीक है, ईमान पावत ही। अब चरपहिया के बात आप करत हो तो विटारा ब्रेजा दइ दियो या तो किया, इहे कुल दइ दो, बहुत महंगो नाई मांगित है। काले रंग के दियो, जौने नजर वजर ना लागे गाड़ी के अंदर जब हमार फैमिली बैठे। काहे से कि अम्मा हमरे देखते हो कितनी सुंदर स्मार्ट ही। अरे सासू मामा तो नाय कसर रही, हमार बहिन बड़ी भागदार ही। बहिनी, डांस करके दिखा दो। तू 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 तारा, तोड़ो ना दिल हमारा। तू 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 तारा, तोड़ो ना दिल हमारा। कैसा लगा मेरा डांस सासू माँ? बहुत बढ़िया लाग, गनवा लागत है, हऊ फिल्मी रहा नहीं? हाँ हाँ, फिल्मी था, फिल्मी। अच्छा बच्चा बैठ जा, बहुत मिठान, बहुत मिठान। एक मिनट, एक मिनट, सब लोग चुप रहो तो, हमरे ब्लाउज में फोन खखान। हेलो, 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 हाँ, के? अरे भली हम गउँवा में की तोहरे बोली था, सुनाई चिन्ह थी चौवा होई। अरे तोहरे दुआरवा परी कान कैसन दो तीन ठो मर्द ठाड़ा, दो ठो मेहरारू, और भरभरात है, भनभनात हो। के दुआरवा ठाड़ा है? के बरबरात है दुआरवा हमरे? दो ठो मर्द, दो ठो मेहरारू, ई तू का कहत हो? जे लड़की देखे आ रहे, दुइ लोग खाली अंदर हैं, अंगनवा में हमरे। अरे जौने करवस तुहाँ सब देखे ना यहाँ, वही करवा के लगा सब खड़ा है मोटरसाइकिल से, और औरतियो खूब भनभनात बा, और मर्दवे कुल बर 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 करे हैं। अरे बाप, अम्मा जौने चीज का डर रहा हुआ वही गए। उनके लोग बहरे आ खड़ा होइ गए, देखो इनके लगे इनके गाँव में कोनो बिटिया फोन करत थी, सब दुआरवा खड़ा है। अरे अम्मा, अब का होई? अरे हमार भैया, हम तो जाने रहन अब कि नाई फंसब, टाइम से बातचीत होइ गए रहा। उनके लोग कैसे इतने जल्दी फाट पड़े, हमरे लोग तो निकरही वाली रहन। अरे तोरे बप्पा के सथवा गए रहन बाबू अपने नैहरवा रे, तो बड़े देर तक बतुआन रहन, बाझी गए रहन, तब पकड़ी गए रहन। अब की तो एकदम हम उठाई वाली रहन, शॉर्टकट में हाली हाली मारी के बात। तो का होई अम्मा, हमरे कुछ दाहिने बाएं सूझत ना आई है। अरे चुप रहो रे बाबू, का करी? के? का? ले चलत ही उनके लोग का फोन देती जे खड़ा है। अच्छा चलो दियो, पकड़ाओ उनके लोग का फोनवा। हाँ हाँ पकड़ाओ, हम बात करी की हुआ है। के हुआ? के हो बहिनी? अरे भैया चुप रहो, दुआरवा दुइ तीन जने यहाँ, दुइ ठो मेहरारू और कुछ बरबरात ही, तो चलत ही चौवा फोन पकड़ावे, हम पूछी तो के हो का हो। अरे बाबू हरिया मुहा करे होत एक जाती पूछे, मालूम अपने गाँव के सफाई हुआ। अरे अम्मा, हमरे तो मालूम होता मारे डर के टट्टी लग जाई। हेलो, हाँ कौन है आप सब? हाँ, सुने हैं कि आप लोग मेरे घर के बाहर खड़े होकर बरबर बरबर कुछ कर रहे हैं। दो लेडीज भी आप लोगों के साथ आई हैं, औरतें। क्या? उसी लड़के के गांव से जो हमको देखने आए हैं अपने मम्मी के साथ? क्या नाम है आपका? फादिल दर्जी? अरे बपई, अब हम का करी रे दादा, वैसे हम नरक कैले हन, नाको फिन से आने पहिन का आयन। और लेडीज चल फिरा, उनका सब ये पहन कर आई हैं, गाड़ी गांव के गलही की है। ओहो, तब तो ये लोग हम लोगों के साथ धोखा दे रहे थे। अरे सुनिए, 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 आप लोग सुनिए, अभी हम इन लोगों को धक्का मारकर आपके पास भेजते हैं। अभी मेरा भाई कॉलर पकड़ कर इस लड़के का ले जाएगा। आप लोग शांत रहिए, शांत रहिए, मेरी बात सुनिए, खड़े रहिए, वहीं बाहर ही खड़े रहिए। बाप रे बाप, इतने इतने फ्रॉड लोग हैं। आजकल के शादी ब्याह में बहुत फ्रॉड होता है, इसीलिए सोच समझ कर शादी करनी चाहिए। एक मिनट रुको भैया, अभी पहले जरूरी बात कर ले तो बाहर। हेलो, हेलो, हाँ हाँ बोलिए, क्या कह रहे हैं आप सब? ये लोग देर कर रहे थे तो आप लोग खुद चले आए अपना सामान लेने। अरे ठीक किए, ठीक किए। अभी हम ये जो मोटी औरत बैठी है ना, इसका जूड़ा खींच कर अभी बाहर ला रहे हैं, घबराइए मत आप लोग। बाप रे बाप, इन लोगों को फ्रॉड के केस में हम जेल भी डलवाएंगे, ये लोग तो बड़े फ्रॉडी हैं। वो देखो, अच्छा, हाँ हाँ हाँ, बोलिए, सुन रहे हैं, हाँ। बाप रे बाप, अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, तो आप लोग रखिए, रखिए आप लोग। बाप रे बाप, आप लोगों से सर सामान सब मांग कर पहन ओढ़ कर आए हैं यहाँ भौकाल बना के। अरे ये लोग सुनिए, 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 ये लोग कह क्या रहे हैं कि हमारे ट्रेन है, दो दो ठो बम्बई में चलता है, एरोप्लेन भी है। तो हमारे भैया सोचे कि हम नौकरी पाए हैं, कहाँ इनके पास एरोप्लेन है, दो दो ट्रेन है, तो लाओ एक ठो चरपहिया दे दें। क्या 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 क्या? इन लोगों का औकात नहीं है चरपहिया का? हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल सही कह रहे हैं आप लोग। अरे आप लोग गाँव के हैं, आप लोगों को ज्यादा मालूम होगा। बताओ, मोटरसाइकिल की औकात इन लोगों की नहीं है कि पा जाते कहीं शादी में। हमारा भाई चार पहिया दे रहा था। अभी 4 साल मेरे भाई को हुआ है जॉब पाए, तो मेरा भाई सोचा कि एक ही बहन है, तो लाओ अपना कार वार दे देंगे अपनी बहन को शादी में। ठीक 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 ठीक, आप लोग वहीं खड़े रहिए, अभी अभी हम इन लोगों को धक्के मारकर खदेड़ते हैं बाहर। हाँ, खड़े रहिए। अरे बपई रे बाबू, बिटिया के रूपवा देख देख के डर लागत है रे, ऐसा रूप बनाइस। अरे अम्मा, वो तो हम सोची जैसे काली माई सवार आई गई। गेट आउट, मैं कहती हूँ यहाँ से गेट आउट। अरे दादा, इनके तो ई मेरा रिसी है रे बाबू, जैसे मिर्गी आवे लाग। अरे रुकिए रुकिए, सुनिए सुनिए, हमारे गांव के लोग हैं, आए हैं बेइज्जत करने, शादी उछटाने आए हैं। वो लोग भाजी पार देते हैं जब मेरे बरदेखुआ गांव में आते हैं। उन लोगों को बहुत जलन है हमारे घर के धन दौलत से। वो लोग जानती हैं, कह देंगे कि इनका खपड़े का घर है, फटा पुराना छपरा कपड़ा ऐसे पहनते हैं, इनके ना गाड़ी है घोड़ा ना बैंक बैलेंस है, यही सब वो लोग कहेंगे। अबे चुप साले, मंगनी का सामान पहन कर आया है, अभी कॉलर पकड़ कर घसीट कर बाहर कर दूंगा साले। भैया, एक काम करो, पुलिस को बुलाओ, पुलिस को, और फ्रॉड के केस में माँ बेटे को जेल में डलाओ, जेल में। मैं कह रहा हूँ, इसी वक्त खड़े हो तो खड़े हो माँ बेटे, और चलो बाहर, तुम्हारे गांव के लोग आए हैं, और वहां चल के सच सच सच्चाई बताओ। सुनो, सुनो, हे भैया, सुनो, ई तनी ठंडे दिमाग से सुनो, ई हुआँ बहरवा लइ जाके ना हमरे लोग के बेइज्जत करिहो बाऊ, जौन कुछ गलती होइगा माफी करो, ई घरे में बातचीत होइ जाए। हमरे गाँव घरे मनई ठाड़ बाटा, अब हमरे लोग चुपाई मारे जाब, अपन कहि देबे भैया चलो, उनके लोग साथे चला चलिए आराम से घर तक। लेकिन भैया, जो तो बहरवा जाए के कौनो बवाल करबो तो पूरे गाँव में बेइज्जत होइ जाब हम। तोहरे गाँव घरे के बात है, पूरे गाँव मनई तोहरे गाँव को ही जुट जइहें भैया। अब जौन होइगा तौन माफी दिया जाए, क्षमा किया जाए ना, अपने बहन का ब्याह हमसे करा जाई, लेकिन दोनों बेइज्जत ना करा जाई। साले, उसके बदले में कुछ रकम दे हमको। ले लो, ले लो, कितना मांगा जाता है? ठीक है, चल, 2 लाख रुपए हमारे खाते में डाल देना। हाँ, 2 लाख हमारे भैया के खाते में डाल देना, बता दे रहे हैं। अम्मा, 2 लाख दिहे, इज्जत पानी रह जाई, बहुत बड़ी बात है, मानी कहा कैसो कुल। अब जब बाहरे निकला जाई तो वो मेरे बेइज्जत हुआ जाई कि पूरे गाँव मनई जान जाइए इनके। नहीं रे बाबू, 2 लाख रुपया बहुत ढेर है रे, कुछ कम कराई ले। चुप रहो अम्मा, तू तो औरो जान पाता, सब्जी उब्जी खरीदे आई हू, साड़ी वाड़ी लेबे, कम कराई ली। इज्जत से बढ़ के ना कुछ, चुपाई मारे रहो। कम से कम अब भौकाल से बाहरवा निकरे पाइबे, घरौ बैठ ले, चल भाग चल हाली से। जौन उनके लोग ठाड़ बाटा, फादी लो, चल फिरा। यहाँ से निकर के घरौ बैठ के दन से निकर दियो। उनके लोग अपने गाँव को ही गाँव मिलिहैं। चल बाबू, जौन मेरे को ठीक है, का करी, मूस लीस 2 लाख रुपया दे पुतवा। ठीक है, 2 लाख रुपया मैं आपको दे दूंगा। दे दूंगा नहीं, अरे कुछ पैसा हमारे बहन के खाते में पे करो, कुछ हमारे, ऑनलाइन तुरंत ट्रांसफर करो। बड़े चालू बन रहे, दे देंगे, बाद में इनको कोई खोजने जाएगा, यहीं बैठे बैठे फोन पे करो। कह दे रे बाबू, कह दे, पेउआ कह दे। कहा थी तो झट से पेउआ कर। अच्छा ठीक है, कर रहे हैं, कर रहे हैं, कर रहे हैं। हाँ करो।